अरे गोरू बछेरू जाए जरूरत, तेल लेवे, ठंडी पड़े। तेल ले जा, तोके तेल ले, ऐसे तो करत है तू। अरे, अरे, ठंडी। के नाती। का करत हो रे? का है? का है रे? ए, का है चिल्ला रहा? वो बुढ़वा जो ना, शाम को मारी। अरे, साले के चाय। अरे, अरे, अरे। कहाँ लेके जात है तो सुबेरे सुबेरे गाड़ी? काम से जाए के। अरे काम में जात हुए, जानत रही जात हुए, कौनो गाँव में छुलेटिन के पीछे दौड़ा ये गाड़ी। अरे जेब में खर्चा तो हमारे लागेला, तेल भरा के लकड़े मारी हम। तो ज्यादा ना चिल्ला, गाड़ी वाड़ी ले जाए दिया। ठीक बाटे, लेके जाइए, पंचर वंचर मत करिए, 3 दिन पंचर बनवाई लगातार, जब लेके जाई गाड़ी ससुरी तब पंचर हो जाता। जल्दी आइए लौट के जा। ठीक। अरे हे बूढ़ी दादी, का करत हऊ तू? हेने टपटता बरऊ, तोहरा के कहू बोलावता बाहर। अरे ई गइया गाड़ करके हेने टापट बारे, हे होने चल। अरे तोहरा के कहू बोलावता बाहर, आवाज मारता, 4 घंटा से सोवत रहली, ससुरा आके जगा देला हमरा के। का करी, हियाँ केहू बोला वाला ना करा। ये तब ते, वो ठंडी का सीजन है, ये का जनी के आए मार हुआ चिल्हार मचाए यहाँ। अरे हियाँ, ठीक बाटे। हियाँ ना आवा करा। कौनो बात ना है, ना, ई ठंडी के सीजन है, हियाँ भैया केहू हियाँ है नहीं। अच्छा, अब हम तनी तेज तेज बारा करा, बहुत हियाँ ना देखावा करा। जब देखा बोलावत है, बोलावत है। अब बताई तो मेहरुआ परपंच बहुते बेकार होता है। ये ना देखावा। जाओ भागो अपने अपने रास्ता भागो। ई बुढ़ौना कहाँ चला गवाई? हैं? ये बुढ़ऊ, बुढ़ौना? खर्राटा मारे यहाँ कुंभकर्ण होइ गया है। ये बुढ़ऊ। हाँ। ए! अरे, अरे, अरे। सोवई में पहाड़ बा। सोवई में पहाड़ है इनका। अरे, का हो? इधर जो ले सोवा जात के तो हो। अरे, बछेरू पड़ा है, ओकर अरे, गोरू बछेरू जाए जरूरत, तेल लेवे, ठंडी पड़े। तेल ले जा, तो तेल ले, ऐसे तो करत है तू। अरे, पानी ठंडी दे के निकाल दे बाहर। अरे, हेने घाम तो खुलल ना हो, बाहर निकाल के बांध दे ही ओकर। हाँ, के बहने दिया? अरे। अच्छा, कितना सोवत है, तोरे कितनी नींद आवत है? अरे, ठंडी के महीना में का करी, केने जाई बतावा, गोहूँ गन्ना के चारा लेके सोवत है, यो का करब? तब बाहर के बैठा करा ओका। अरे, दिन भर सो, दिन भर सो। अरे, तब बाहर के भर बेच कितना सोवत है तू? अरे, कौनो तापे वाला ना। वो अच्छा से सही हो जाए। तो में पहाड़ बाटे, पता लगे ना, चारा पानी चलावे के बाद। दिन भर सोवे, रात भर सोवे। तोहका यही काम रहत और कोनो काम नहीं, सोवे रहत सारा दिन। अरे, कटरिया अच्छा ढूंढे के रख दी, हम जात हई। ये कटरिया। यार, नहीं, चिल्ला मत ससुरा, ठंडी के महीना में पहुड़े ना मिलेला। ठंडी के महीना वहाँ ले ले है कि डंडा, दिन भर हमू हमू गौतरा मारत है तू, तोहार बंदरवा सारे दिमाग खराब कर रहे हैं, बरसीन चर चर के हमार सारे सब नाश कर देता है। बुढ़ौना कान कहाँ साथ सोवत होए घरे में साथ। उल्हा, उल्हा बंदर, उल्हा, उल्हा। ठंडी के महीना लगल बाटे। और ससुर के नाती पता न केने बैठल बा, जाके के गइया के चारा पानी चला दे। हमरे के ससुर के नाती सब कहिए चारा चला दा, दुआर बहार दा, तो का कर दा। पता न ससुरा केने बैठल बाटे, जाके हो दिखात न हो। एने बैठल बाटे ससुर के नाती आके। ओह, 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 ओह। ससुरा के हुलावा डरे बांदर के दिखात न। ओह। ससुर के नाती। का करत हो रे? का है यार, इतना मारा का गिर जाते तो? अरे गिर जाते ससुर कटहरे रे, गिर जाते ससुर के नाती। अरे ना, ना, तोरा के समझ में आवता कि गइया भूखन मरत है, चारा दे दी या क्यों करा के? अरे यार, हियाँ हम बरसीन रखाइत है, तू जा देता नहीं हो जाए। अरे एने बरसीन में कौन तोर नानी बैठल बाड़ी रे रखावत हवे? हाँ, हाँ, चड्डी है, गइया का खाए, कटहर खाए? अरे कटहर खाए से दुनिया में कौन चड्डा रे? तुमके खाली तुम वही खड़ा मार सोए का है बस। तोरा से कौन कहलस रे, हम सोवत रहनी? कौन कहले? काहे हम रोज देखत नहीं का हम सोवत हत तू? अरे चल चल, घर, घर चल बताओ। चल घरे चल जल्दी, मारे तो दुकान बुद्धि गिर जाए, चल घरे चल। पूरा चलत ना। घर में ताला चला दिए, बाटे देख ले पानी है नहीं बैठ के। नहीं चला, हम हुआँ कर ले जा। ससुरा हमरा के ना बैठे दी, कतहु सुकून से बैठे के ना मिलेला। हे बाबा, हे नहीं आओ, हे बाबा, हे नहीं आओ। बुढ़वा, जब देखा तब बुढ़वा साहब, हम काल बना है एकदम से, कान कहाँ हुआ। बस ये तो खाई था, साहब भेज दी हियाँ हमका। यार, पाद माइस का रे? सब सार पादत है हियाँ। गंधरी गोरू रखे हैं हियाँ। इनका हम चारा भूसा कहीं जल्दी। ससुर के नाती। अरे ससुरा, चारा पानी देलस कि गोरुआ में ऐसे खड़े वाले रे? ससुरा। चारा घाटे किनारे। अरे ससुरा के रे, अरे का रे, तू कटनी दे रे, भूसा निकारत हवे रे। ये हजूर हमका मारत है। ससुरा। मार, मार हमका तो। अरे ससुर के नाती, का करत हवे ओकर संगे ससुर, कुश्ती लड़त हवे का रे? अरे यार दादा, मारत है यार ई। इतना सुधी गाय रखले बानी ससुर, बतावा तो मुहावरा के तो ना मारेला कबो रे। अब गाय हमारे है, हमारे घर के पीछे जितना है भैया। आज तो ससुर तो सरल लिया पैंट पहिर बा तो फाट न जाई, चारा लेके आ, हम पड़ल बानी, देखत हई कैसे मारत है। चला। का है रे? ए, का है चिल्लात हा? वो बुढ़वा ना, तो हमको मारी। अरे बुढ़ौना थी, इतने बड़े होइ गया तोका बुढ़ौना मार दी, तुम बोल नहीं पाया हो का? तू भेजे रहो बरसी रखावे। हाँ। वो बरसी रखावे तो। हाँ। तो सारे गवा मारी साहब पीछे भड़ाक से का है तोका? करत हिया। बाबा हरामखोर बुढ़वा यार। अरे बुढ़वा हरामी है तो तू एक साथे हरामपन करा करा। हुआँ साहब भेजी जाए, चारा दिए, हम चारा दिए गए, सारे हुआँ गइया हमको मारिस या हियाँ लोगाइ दी साथ वहीं तो। लोगाइ दी, इतनी बड़ी सही लेके गइया तोका मारी, बुढ़ौना तोका मारी, तू काहे लायक नहीं ना। आज बुढ़ऊ आ गए ना, हम वो ठिकावो न कहे जान लिहो। अरे ससुर के नाती, चारा एको गाय के न दिले ससुर। हाँ, हरामी दिया ना है, हमका वैसे। क्या है यो? का है बुढ़वा? का तो करत अरे, हम तो फर्जी बात मत करिया। फर्जी बात हमसे मत करे तू। भाई, तोहार रुआब बढ़ा जात है। मारे काहे वो? अरे, बात मत करिया। एक तसला चारा देवे के कहल, ये ससुर गाँव जल जाए तो हो, ये निकल ले आके, है नहीं? आके बता, बता, का करिए हमारा? का करिए का? माफी मिला है हमका। का रे बुढ़वा, ते का करत है? अरे, वो लड़कियां हैं, तू आपन तनी चारा पानी कई देवा करा। अरे, एक नंबर हो गए ससुर, लड़का बारे गाँव में जाला, सारा छिटोहरन के पीछे घूमत रहे लगे। अरे, छिटोहरन के पीछे। गुस्सा दिवावत है, भाई, जा लिया। अरे, का करबे रे, गुस्सा देवा। अरे, गुस्सा का करिए रे बुढ़वा? ओए, देखत हूँ ससुर, हमारा मारे। अब तू तो हाँ, लड़का बच्चा है ना, जवान हो गया है। हमारे लड़का ना जवान हो गया, यहाँ तोहका दबा दे, एक दिन गटाई तोहार धई के। अरे, हमार तो जहाँ गाँव बाटे, हौने हमार लड़का बच्चा बाटे, हम तो तोरे लिए नौकरी करत हई। अरे, हमरे हियाँ नौकरी करत हा तो तू। अरे, ससुर, हम बहुत पुरान नौकर हई रे, जब से उड़े में सिंह रहले, तब से हम काम करत हई रे। हम खुद जात हई बुढ़वा, हम खुद जात हई। अरे, तू का जाबे, हम खुदे जात हई तोरे घर। छोड़ ससुर, खाली कह के ओकरा बुढ़ऊ। अरे, के